लाबे ता? ठंडा। चल लाबे। ठंडी है, ठंडी। हो जा बाहर मुँह हमको जिए। कैसे चल? अरे राम, यह देखा एकदम है। अरे! अरे! हाँ? उठ, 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 उठ। अरे बाप, ये सिंगाड़ा आइल। उठ रे! उठ। बाबू? ना शरम लागत, आँख खोल के मूड़ बाबू, अरे सोई हो, बाबू, बाबू करे हो। लात तो तोहरे लागे के चाही, पतोह सुत्तल हिया तो लप्पा देने या खटिया बैठ जात है या। अच्छा, हाँ, तो हम तोहसे सबसे लजाई, हैं? हम ही तोहर पतोह, तू तो हमार ससुर हऊ ना। नाही बाऊ, तू ससुर हउआ ना। तब हम काहे के लजाई रे? आज तो बैठ जात है, तू ना लजाइबा त हम लजाइब, आय? हम लजाइब, काम धाम भा कि ना कुछ? काम तो कह के आए बाऊ। अरे राम, तोहरा सब जवानी में घुन लग गा है एकदम, हैं? ए बाऊ, का हम गेहूं होइला का घुन लग जाई? हमार बुढ़िया रहत रही ना। ए बाऊ। कुछ काम धाम होए कि ना होए रे? होई बाऊ। कैसे होई बाऊ? करके त आइली है बाऊ अबहीं के। का करे? बर्तन उर्तन माज के आए हैं। अच्छा, बर्तन माज दो, कुल काम होई के? लकड़ी इन्हन रखे? लकड़ी इन्हन त ना रख ले। तब का बनइबे? अब दीदी अइहैं बतइहैं ना का बनी। अरे राम, अपना दिमाग कबहूँ चलाइ लेवा कर, कुल दीदिया के भरोसे रहबू। ए बाऊ, दिमकवा हमार कतौ लगत है ना हो का? हाँ, दिमकवा तहार चेराई गया बहिनी। तोहर दिमाग, तोहसे सही में हम जब से जहिया से तोहने आए ना, हमार त आधा बलफिए फ्यूज होइस। सही बताई। कतौ फ्यूज त ना भल बाऊ? अरे, अब का बताई तो कहे। तोहने एक काम करते, घरा दुआरा छोड़ के तो चला जाते, हमार तमे सुकून हो जाए। ए बाऊ, ढोल बराती लेके तू ही न लियावे गल रहला हा। अरे, त लियावे गल रहले, त ये खटिया सोए बिना ना आए। नींद लगत रहल, केहू देखली, केहू रहबे ना कयल, त हम सुत गइली है। बतावा, कई बजे त संझा होत तक नींद लगता, हैं? चल हट, उठ खटिया में से, हट, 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 हट। ना हटब बाऊ। हैं? ना हटब। उठ जा, कहा तेरे मारा बहा गोजी तान के। ना हटब। उठ, उठ, उठ। आ! उठ, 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 उठ। बाऊ। हाँ, उठ। ई बहुत गलत होत हो। बाऊ। उठ जरा, पलट दे बहा। इधर। आ! खाली दिन भर खटिया तो उठ रे। भैंसिया, गधैया। ना उठब। बाऊ, ये का करत है? आई जाओ तू। का करी? आज आर्डर करिए खाएगा। नहीं, काहे खड़े करबा, हम बैठब। अरे तब बैठ बे, ई देखा त कब सोत उठे है। उठ, उठ, उठ। जा त बाबू। उठ, मार डंडे तनी मारू। बाबू, बस काहे बिना मारत है, मिनट सो लेवे। हैं? काहे बिना मारत है? अरे बताओ, कहीं ना लकड़ी और बोकड़ी छेड़ के घासतानी फानी हम काहे कुल बना दे। अबे धरे ना हैं? नहीं, कुल धर दे ले बहनी। का धर दू भाई? पूरा में चलत का धर दे है? बकरी हम ना, बकरी के ना जाबे, लेडीगंज नहाला। अरे बाप। तब हम उठ जा, उठ, उठ, उठ। ए, ए बाऊ, रुका बाऊ। का रुका बाऊ? हाँ? उठ, उठ, उठ। आ! हे बाऊ, उठ रे। जा दा ओ। हाँ? जा दा। तोर भौजी रे बड़ी। भौजी भैया बतियावत है भैया से। बतियावत है तो और कहीं आए के, यहाँ आए के कुदरुआत हो, हाँ? का करी? का करी? हट, हट। उठ, उठ, उठ रे। जा दे ए बाऊ। हाँ? जा दे। उठ जा, कहा था? ए, हट, हट, हट। तोहरा खटी बा। हट जा रे। जा ए मारा। बाऊ, बाऊ, टूट जा, टूट जा, टूट जा, टूट जा। उठ जा रे। उतर, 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 उतर। आया, सो आए तो, सो आए तो, तो। हाँ? सो आए तो। हमारा खटिया बैठे तो मार के टांग तोड़ दे, बता देते। टंगिया तो ऐसे तोड़ देला। और चल के आग बारो। अब आओ ना हूँ, बतियावत है न। हाँ, मोबाइल चालू रहत है इनकर सबके। हाँ, पता नहीं केकर इतना फोन आवत रहत, देखी इतना बहाना हो जाए। फोन लगाई दी, बतिया, कैसे बतिया, बतिया भी ना पिछवारे आइली। बाऊ कचाइन एकदम जिंदगी नाश कर देली, बुढ़वा ना मरत है ना मरले के साथे जात है। कितने अच्छे से जब कुआर रहली, कहाँ कहाँ बतियावत हल, हमार माई पूछती ना रहा। ये तो दिन रात एकदम आगे पीछे, जब से बुढ़िया मरल, अथवा बुढ़िया का, बुढ़िया तो जियत। जब से ई गिरल छते पर से बुढ़वा, एकर दिमाग हैंग होइ गेले, सोची दूसरे के रखले, दूसरे से बतियावत है। अरे इनकी के फोन लगाई दी, घंटी जाके उठा ले। यो बजुआ। हेलो, हेलो, अच्छा विवेक भैया, तनी इनसे बात करा दा। हाँ भैया से, चला ठीक है, जल्दी से जा। ऐसन समय अगर संडासे के नाई के बतियाव दे, हगनाटी हो रही बुढ़वा के डर के बंदे। हेलो, का हो? और बतावा। का हम बताई, हम तो एकदम नकुआए गएली। अउता चलता कुछ खिया देता हमें यार, जौनपुर के यहाँ ने अम्मा तोहार बाऊ एकदम जिंदगी ले बीतल हउवे, ना बम्बई ले जाता है, ना देश परदेश, ना नैहर जाए देत ह। तोहार बाऊ कान कत्तो ना बिये गवन के लेके आयली रहो। अरे कितना रात रात एकदम नकुआ गयली। हाँ, हमारे लेके चलता, तनी खिया देता समोसा वमोसा हो, 10 रुपया मांगी ले, बुढ़वा ना देला, 100-50 रखा, बुढ़वा छोड़ लेला। हाँ, टकटोर टकटोर ना आ जाइला ने, टकटोर टकटोर बुढ़वा उठा लेला। समोसा खिया दा। हाँ, हाँ। कहाँ गई? हैं? जब देखा तभी भैंसिया खाली, यही कोने, वही कोने बतियाते रहा। कहाँ गए रे? देखा, देखाता हूँ तना। ए भैया, पतोहिया के देखे रे हमरे। अरे राम, का बताई? ई ना, ई मोटकी कतौ न कतौ घूमते रहत। ये हईं दादी तेरे नींद आवत है, ये मोटका खाली घूमते रहत है। हिसाब कैले सारे के, तब चलिया। बाबू। रखा, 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 रखा। लैट्रिन में का करते रहता है? भैंसिया, तू यहाँ बैठ के कोने का करता रहता है? बतियावत रहली है। बतियावत रहा, मुता जात रहे हुए। आज ऑफिस पर अगाड़ी मुत लेवल कर बाबू, लेडीज बिना बनल है, महिला बिना। अरे राम। और ये बता, कैसे बतियावत रहे रे तू? तोहार बेटउआ। बेटउआ? हाँ। उनसे सामान मांगत रहली है। अरे, दिनौ रात 2 साल तोसे खाली बतियावते रहत है। उनसे नगद नगद सामान मांगत रहली। क्या वो और से ना बतियावत रहे? नहीं, इनसे बतियावत रहली है। हैं? काम लगा करके। फोन लगा दे, हमें चाहिए देखी तो। लगाओ। डायल किया हुआ नंबर अभी स्विच ऑफ है। केकर सिस्टम? ना, बंद ना, बंद ना, बोला था, बोला था। हाँ। बंद है इस समय। के, हेलो? हेलो? का बोलत ना रे? डायल किया हुआ नंबर कृपया इस समय बंद है, कहा था। हैं? हाँ, बंद। मेहरारुआ बोला था का? हाँ, हाँ। हेलो बहिनी, बेटउआ से बात करावा। अरे कंपनी बोलत है, बंद हो गइल मोबाइल उनकर। तो ते झूठ, झूठ पूरा, हैं? बाऊ सही में नहीं बतियात रहली है। तै कर झौसी, जब से ईटा गरम आए हो ना, तब से तोर और मन बढ़ गया हो। ईटा गरम का होला? वाह, जवन टिक टाक कह के जुनून मुनून बनावा थी। बाऊ, तू अगवारे पिछवारे काहे हमें रखा? काहे जिंदगी हमने खाए गयल है यार? जिंदगिया तोहार सब खाए ना, अब खाब। हाँ? अच्छा, अच्छा, या का चबाए जाबा? दिन रात रखाव के इतना तुम्हार भतार छिनार ना रखाव, जितना बुढ़वा जिंदगी एकदम खाए जाबा। नहीं, तो सब छोड़ दे, खाली घुमर्रा मारे बिना, हाँ? एकरे दुआरे, ओकरे दुआरे लुक लुका खाली तू सबे। केकरे दुआरे गए बाऊ, के दुआरे तना गए? हम घरे गए, वहाँ हेरत है। यहाँ बाथरूम में हम लैट्रिन में घुस के बतियात है ने। बाऊ, तारा वजह सुन ली ना, तो हल गए वही में। हल गए? हम हल जाए तब, हाँ? कचर तो देला है, कचर देला देखा है। था ये माँ, हाँ? कहाँ है तैं? चढ़ बैठला सड़वन की नहीं ना देखला कि हव कि ना हुए। कौन हम झाँकत हई, हैं? मेहरारू वालन के तू है बैठे, कल तोहन लोगन बिना जवा, जवा, तूने खर खुदुर उधर ना मुँह से हागा गिरा, तब मेहरारू वाले में। हम जानत हई अम्मा, केहू आउ, केहू ना। चल, हाँ, घरे चल, यहाँ कुदुरावा जिन, चल, क्या काम धाम कइले। बाऊ, इतना अत्याचार मत करा। 4 बजे भोरे उठली, कामे काम, अरे, हमहू जीव बाटे, हमहू इंसान ही, काहे अत्याचार, जब तू एकदम नकुआ ले लाया तू। नकुआ ले है? हाँ, तू तू जौन बान्हे हो अपने माई के खियाए हो ना? हैं? ए, हमार माई ना छेड़ बकरी ना बा। गरमाबे ता? ठंडा, चलाबे? ठंडी है, ठंडी। हो जा बहा मुँह हमको जिया। कैसे चलात है, देखा तनी। ए, माई भाई आई ने बुढ़िया। ए, सूरज नारायण डूबा डूबा दे के उठा ले गए। का रे, का कहे? ए, सूर्य देवता, हमरे बाऊ के जिंदगी भर जियावा जब हाँ। घर पर जिया भर तोहरा सब जिया ना दे। हाँ। हम तो उनसे ना बाबू साहब, उनसे 2000 रुपया मांगत रहे। का हुए? सब सामान ओराई गल। अरे, बक्कवा सब सामान रे। अरे, खाद है कि लगावत है तै? बाबू, 100 रुपया। पहले बता, का करत? खाद है कि लगावत है? हम 100 रुपया दे दा। 100 रुपया? अरे भाई, चल, चल, उठ जा, चल। हम बतिया लेते हैं। कैसा बतिया लेबे? अब वही कहा था, बंद बतावा था। ए! चल, ए, उठ जा, चल। ए, बाऊ नाही है, बाऊ बतिया लेवा था। उठ जा, कहा था, बहुत मार दे बाहर, चल, ये। चल। ए, बाऊ मोबाइल देता हमार। नहीं। बाऊ मोबाइल तू का तोरा लगा रहे मोबाइल, ते बिगड़ जा। ए, का, अंगुरिया वाली मोबाइल तोरे ना समझ में आई? हाँ, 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 हम समझ। कैसे बतिया छोड़ दे, कहा था। बाऊ देता मोबाइल। छोड़ दे, कहा। मोबाइल दे दे बाबू। मोबाइल दे। आई! अब बाबू दे देली, दे देली। आई, आई। चल, चल, चल जल्दी चल। चल जल्दी काम कर। आई, हाँ। मुँह बनावत है पीना यस। हाँ? मुँह बनावा आई है ने। सब जितनी कलेबाज हो, हम जानत है, कुल जानत है। हाँ? कला देखावे। बतियाओ अब। देब तो सबके मोबाइल। बतियावा। अरे राम। पाइ जाई मोबाइल, बुढ़िया माई होइ जाई एकदम से सब। हैं? अरे राम। ओहा, तू कैसे बतियावत है बुढ़ऊ मोबाइल लेके? अब आई गए तू जरम छमका लगावे। हाँ, कैसे बतियावत तोरे? बुढ़िया से बतियावत है, दूसरी वाली से। बुढ़िया से बतियावत है, बतावा, यान जमाना की, अइया लैटरिनिया क्या का करत है, बाथरूमवा में? पतोहिया एम घुस के बतियावत रहे, ओही के लगे आए रहे। तोरे समझ में ना आवत है कि बिटिया पतोहन के लिए बनवावा रहती है, का करे आवत है झाँके झूके, हाँ? अरे हम झाँके ना आए, अरे बापा, इता या पगली जितना हमेशा। पुरनिया होत है, उतना सठियाल जात है। सठियाल जात है, तोरी नहीं असर, तहूँ वही गोरी से बोलत है। तब के करी ओर से बोला, वो हाँ। ना तो दू लोटा पानी दी है, दू ठे रोटी दी है, के करी ओर से बोला? जा घुर तू कहन का यहाँ चली आओ तू। तो जा चलिए हुरा। वो हुरे लायक है? ना, हमार चलिए बहुत खराब हो, तोहार सब चलिए बड़ नीक बनाए रहा। बिटिया पतोहन के यहर भर झाँक झूक, झाँक झूक लगौले रहे। फिर देख, अब दिमाग जिन खराब कर कहा था। जरी लगल रही है, हरदम जर खोदल करिहे, तब बिटिया पतोहन के बेजाय दी है। जर खोदत है, हाँ, उ करियाई के ना देखबू जब फोन में दिन भर चिपकी रहे, कबो हाथ से निकल जाए तब देहू। बताओ अपने बेटा वास्ते। बेटवा हमार का करे, बेटवा हमार सही है अपनी जगह। अच्छा, बेटवा सही है, पतोह सही है ना, बिटिया से हम खराब है। हाँ, तू खराब है, तोहर आदत ना सही है। हमार आदत ना सही? तोहर आदत ना सही है। अरे, तू दादी तो करे के नहीं आओ। जब हम जानत है ना तू कैसन है। जाना था तू का जानबू हमें? जानतू तैसे ना रखतू हमें। ए अम्मा, अम्मा देखा बाऊ, हमार गोजी गोजी मरना है बाऊ। चला, हाँ? चला वो दाई वहाँ फिर हुरा। यहाँ बा। हाँ। का बात दुल्हनिया? अब चल, आवत है। चला, वहाँ आवत है, वहाँ। अब वहाँ आई देख, हाँ, चला, आवत है, वहाँ रुकी रहा। हाँ। अरे हमरे माई हो। चुप रहा भौजी, चुप रहा हो, जा त का करबू? सुतल खटिया अरे यार, चुप रहा तू। हालत हमरी माई हो। का करबू, बुढ़ऊ बहुत अंतर। बुढ़ावा मन भड़वा जिए नाही देत हमरी माई हो। चुप रहा भौजी। ए भौजी। बियाहवा काहे हमरे घरवा कैली हमरी माई। चुप हो जा, का करबू? अरे अम्मा हो अम्मा, सुतला खटियवा बुढ़ऊ उलट देहन हो अम्मा। बतावा ले, बुढ़वा के जवन कुछ लगल ना, बिटिया पतोह के खटिया उलटा था, ओकरे कुछ लगल ना। हाँ, हम तो, हमें तो जहाँ देश हम सही ले लिए, लेकिन ये बिटिया पतोह आजकल के सही है। चुप हो जाए, हाँ? भौजी। मनिया डरवा कुला दमिया के लेला हो अम्मा, बुढ़वा इतना शासन हम चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, ए बुढ़वा, बुढ़वा तो पूछत है ना। चुप हो जा। चुप हो, बतावा। चुप हो जा, चुप हो जा। अम्मा हो। हाँ। हम सुतल लालिया ने, हाँ। बुढ़ऊ आए ना, हमके जौन है कि डंडा हुहुआ के और खटिया उलट देन। बतावा ले। अब मना करत रहे तो हम मार देहन। रहे दा, आवत है, अब बुढ़वा तो पूछत है ना, उनकर मन बा। का रे, अब यहाँ मुहारी का बड़ी पंचायत करता तो है ना? ओहो सरल कु, तू बिटिया पतोहन के खटिया उलटत है, तोरे लाज शरम ना लगत हिया? हमें बनवले हुआ, हम तो सही ले ली, बिटिया पतोह सही है, अत्याचार करत हुआ बिटिया पतोहन के, हाँ? तन कहत में पनिया ना पूछत ही, न दनवा ना पूछत ही। देखा तनी कैसा बिलारी नहीं है, मुंह बनावत है। चुप रह, ते बोल जिन। यही सब रोज तुम्हें पानी पूछी है? पानी पूछी है। हाँ, बूढ़ा मामा भैया ने खटिया लगाई, मुहारी सोई रही है। हमरा सोना ऐसन पतोह है कि तू जवन खटिया उल्टत है। अरे राम रे, तोहार पतोह सोना तू चानी और हम गिलिट है। नहीं। हैं? तू सुबह सोना चानी हम गिलिट है। हमेशा कच कच, कच कच, कच कच, कच कच हमें बनाए हैं, हम तो सही ले थैला पतोह थोड़ा सही है। नहीं। ई बतावा, हम लोग तो मार रहा, हम का करी? तो कहाँ टहरा थे तक? कहाँ टहरा थे? कहाँ टहरा थे रे? तो तोहार तो और मन बढ़ गया तो। तू तो कम ना। हाँ? तो सबसे हम उबियाई गए तो। हम उबियाई गली तो से। हाँ। हाँ। मनमानी छूट दे देते एकदम। अत्याचार कैले हुआ? का अत्याचार करे रे? काहे ना अत्याचार कैले? केहू को ना रहे देब घरे, सबके मारे भगाए। जब हमने मिल जाना तो यहाँ चलिए जाबा। हाँ, जान ला। मिल जाइए। मिलन ना। छेगा तो यहाँ दिन भर झगड़ा मरी है। उन्हें यहाँ वहाँ लाठी गोजी लेके तनी भर खेत देखे भर के ना होता, जाए तनी खेत कियारी देखी आई, घर रोज चरत हम कि का चरत हम, खेत के गा रहा? तू बतियावत है, तू गई रहू गाँव में। और यहाँ बिटिया पतोहन के तो हेई ना करथिन, तो होऊ ना करथिन, तो ऐसे है तो बढ़ाए रहा मन, बढ़ाए रहा मन, उहे बिटिया पतोह तो है काम आई है। तोहरा मन नहीं बढ़ाए हैं। हाँ। भैया तोहरे मन बढ़ा जा। ए, बोल जिन कहा था, चुप रहो, कुदरो जिन था। बोला, मार के गया, हमरा गुस्सा लगत है। ए बाबू, तू चल जाता ना तो बहुत निक रहत। कहाँ चल जाता? देखा, देख। कहा था डंडा हुआ है जिन बुढ़ऊ। ए बाबू। पहले देख का कहा था? डंडा हुआ है जिन। ए माँ, का दे कमाए जाए बिना। खिसिया कमाए जाए। बिटिया पतोह खिसी है, तैं है का? भौजी हो, हम लड्डू चढ़ाए बकरी। हाँ, हम छेना चढ़ा देबे। ठीक, ठीक। हाँ, ये कुछ सुना चाहत है ना, ला सुना। तोहरा ऐसन बाप सात दुश्मनों के न दे। ओ, और तोहरे जैसे बिटिया, तोहरे जैसे बिटिया, अरे तोहरे जैसे बिटिया के, हाँ? ता चुप रह रहा है भाई, ता चुप रहता, मत बोलता। नहीं देखा तानी इनका जबान देखा कैसे ये करे हैं ये। बोला काजल, बोला। हैं? बोला, बोला। बोला काजल, काजल बोला, तक बोला। ए, देखा था, हे। आप है ना डंडा हुरे जिन। हाँ, नहीं कैसे कहा थे बोला। बाहर मन हाँ? बोला, बोला करे हैं ना। वो सब एकदम इठे दे। हाँ। और बुढ़ौती ने, थाना हम डंडा हुआ था पतोहन के ना, थाना में चल जाएंगे ना, बढ़िया नसिया ढील हो जाई तुम्हारा। कमान सार करे रे, कमान करे, हैं? कमान करे? ए बाबू। आ, भैंसी आ रहा है बाबा। हमार फोन दा। हाँ, फोन ना मिले। ए अम्मा, देखा, हमार फोन चोर लिया ना, हमें संडासे में हमें पकड़त रहने। आही हो हमारी माई, का हमें सुने के मुदा था, हे भगवान। ई का हमें सुने बोलबा झूठ? भगवान। बोलबा झूठ रहता है? माई हो, इतना ही अत्याचार। झूठ बोलबा? बुढ़ौती हम पकड़त रहे। मने जीरा उजिया ले रही सरल का, ई तक कतौ जाता ना। ए अम्मा, ऐसा चलत रही, घर चल चुका, ठीक बा ने? बहिना, बहिना रवल ना जात है, जाए तनकी घूम टहर आई। बाऊ, तू काहे इतना अत्याचार कराला? तोहार दिमाग से बाऊ बहुत बाजार कर चुकल है, ठीक बा? ए दीदी, हम जात ला अपने बाऊ फोन करत ला, आवत, बुलाए के हम फरियाद जा, फरियाद जा। माई फोन कइ अपने बाऊ का कर। माई कइ दावे हमें लिया चले। माई के हम का जाबा? माई के ढेर ते। हमार माई तोहके का करे ले चुप रहा। तोहने जवन है ऐसा ना कि तनी दू चार महीना के लिए तोहने चल जा अपने, अपने नैहर। आ, तू हो चली जा। एकर खाए बगैर गड़िया खुदे हम छुड़वा। अरे, तै का झुरवाई बे? हम ना बना खाए लेब का? जेठाना, जेठाना की हम खाए लेब। बनैबा तबे तो मजा आई। हम बना खाए लेब, जा। जा, कुल मिल जा रे, हट, हट, ए बहिनी, देख। जो हट, निकल यहाँ से। पहले बूढ़ा जो रानी है ना, तब के रहनी बुढ़िया माई, उनके आवे ना ओंघाई, जाता पीसे घर में घोटे ना पिसनवा ना। अब के अइली हमरे नइकी पतोहिया, हमरे आवे ना ओंघाई। बुढ़वा रात दिन करेला झगड़वा। बाबू मोबाइल लिया, मोबाइल लिया, हमरे राजा फोन आई। जवाई मोबाइलिया झगड़वा करत है। अम्मा, जिंदगी भर के लिए हम चल जाती, तो लोग मरले जियले हम नहीं आई। नहीं, कत्ता जिन जा, जा तोहर लोगन। अत्याचार कत्ता जिन जा, तोहर लोगन यहीं रह जा। पंचायत अब बहिन पाँच भाई हउवन, अब तमाशा देखा, अगली बार तुहे नीबी में मान के तुहे मल्ले रहने नहीं, ये तो की देख ले बाबू। दे तो लटकाए के मरी है, अपने बाप के हम बोलाई, अपने पाँचों भाई के। बोलाओ, बोलाओ, वो सारन के अपने घरे आइन देब हम। हेलो बाऊ, अम्मा हमार बुढ़ऊ धरत रहने, पकड़त रहने, हमार इज्जत लूटत रहने बाऊ, FIR करा, बुढ़वा छिनारा निकल गला। करा है, ई का कहत? हाँ बाऊ, बाऊ हम रह ना पाए, चल ना रंजन हो, मन्ना बाऊ, अपने बिटिया बुढ़वा बाऊ रह गल रे। दे, दे, दे। अरे, चला, चला, तोही सवा शेर है, यार। तोही सवा शेर है, बोला, काहे ना बोलत है? पीछे तब हम कुछ बोला, भौजी, भौजी, जवानी छड़ गया इनके। हाँ, मोबाइलिया दे दा, हमरे राजा फोन आए, बाऊ। काहे ता झूठा कहत है? तू हमें धर धर। ए अम्मा, पता है ने, अब बतावा, उ महिला के लिए बनल है ने, बुढ़वा डायरेक्ट गल हमरे ऊपर ढाक गल, अम्मा, हम बची। बतावा ले। नहीं रे, हम ना पता रहा। बुढ़वा इतना सठियाई गला का एकदम बुढ़ौती में। हमार पतवा झूठ ना बोली। हाँ? हमके आए के हमरे गोड़तारी बैठ गई ना, बैठ के उठना है, मैं खटिया उलट देना है। हाँ। अच्छा, बुढ़िया बतियात रहा। ए बहिनी, जो देख पकड़ी ओकर परल जो देख। बाबू, अब हम जाते जिंदगी भर तुहे छोड़ के कबो नहीं आइबा। ए दीदी, हम आऊ जाते हैं। नहीं यार, सुन, सुन। नहीं, अब सुन, हाँ, बताइए, सुन यार। दीदी। सुन पहले। सही कहते कजली माई, हम वो बहनिया कह रही। बहनिया चढ़ौले बढ़ौले बिटिया पतोहन के तू अत्याचार करबा। काहे ओन्ने तनी दाब के रखे रहे, तो ओन्ने बहुत मन बढ़ाई है। इधर उधर कतौ भागे लगी तब। अच्छा, बहनिया कह दे, "इनारे में कूद जा, तू इनारे में कूद जाबा।" सही हुए का बाऊ देखा, अब तोहार दुई पतोह होइन, ओन्ने बहुत इधर उधर आज के जुग जमाने जाना, भीख मारे नहीं डांटत रही तब। ए अम्मा, हमने लड़का है, आज कई साल का है, दू ठो हमरे बिटिया बेटवा भने कबो ना, लेकिन इतनी उम्र बीतले के बाद बाबू, जब हम नई नौकर आए लाली हम, तब हमार बाबू हमें ना छोड़ने, जब एजेड हो गए बाबू हमरे ऊपर फान गए। हाय, हाय रे बप्पा रे, हम कुछ नहीं कहे, जब कहा था। हम न रहा। अच्छा, ए दुल्हन जाए दा, है ना? जाए दा, बाप समान हम के करे चढ़ावले, कैसन के करे दे? ले अपन बोल ले। ले, ले जी ले, हम कुछ मत करे। चुप हो जा। अब भैया कह दे अपने का, हम कुछ ना करे। गलती मांगा पतोह। पतोहिया गलती तो ओकर बहनिया हमार कह रही रे। हुआ? हाँ। ओ बाऊ, नहीं, बाप है। नहीं। नरक में। अच्छा बताओ बाऊ, तू बाप समान रहला। अरे नीक खराब हमने नहीं भाई इतने दू मिला है, आगे पीछे के हो गए? चाहे खराब करी, चाहे नगद करी, हमने का, हमने लड़का है, दूध पियत है, लेट फास्ट तू बनाए के देत रहली, करत रहली, तोहर हगनी मुतन करता, तोहर कपड़ा कचारता ली, सेवा सका, केतना तू हमने जियरा परल है। 100 रुपया दा बाऊ, दे दे ना बाऊ, फोन करके FIR करा, 100 रुपया दे। पैसा ना। एकदम ना है बाऊ। देख खा लिया रे। ना। चल, चल, चल। अम्मा तोरे खातिर हम माफ कर दे, लेकिन अब बात और छिनार पर ना छोड़। जाए दा। नहीं, हम कुछ ना कह रहे। ए अम्मा, बुढ़ऊ संभार लगा दी। हाँ, हाँ, कसा गया इधर या, कसा गया? हाँ। ए बाऊ, तू सोचा समझा, तू शर्म करा, लाज लिया धोए के पी गल है यार। गाँव पुर के, गाँव पुर के सब जाने का बोल जाला कि हयन केतना पतोह रखले हुए, लेकिन केहू कबो कुछ ना करे। बाऊ, तू काहे इतना बदल गइला? तू बाप समान हमार बाप का बोल जाला कि कई ले जाए दा गरीब घर के हउवन, लेकिन हमार बाप इतनो गिरता ना है। बाऊ, तू अत्याचार इतना करते काहे ले? भैया, हम कहे ना कि बहिनी है, कहत रही, हम ऐसा कुछ ना सोचत रहे। बहिनिया तो घरवा ही बिगाड़त है। भगवान करे ना तोरे जैसन ससुर जिंदगी में केहू के नहीं दे, हे ब्रह्मा। बहिनिया तो घरवा ही बिगाड़त है। बताओ, चलो, बहिनियन के काले में आई ना, पतोहन के हमारे समझा दे ना, ना, रतिया रात हम चल जाबे। सजाए देत हूँ। नहीं, कतौ जिन जात है। तू हमें तिबारा छेड़ के देखा बाऊ, देखा महिला में जाके लिखाला कि बुढ़ऊ हमरा ऊपर फान गए ना, नहीं, देखा। ऐसन जिन करा दुल्हन, नहीं, ऐसन जिन करा। हे बुढ़ऊ, तू समझ बूझ के रहा। सही में रोकर माई कजली गाँव में हम कुछ ना कहे। हाँ, समझ बूझ के रहा, आज के बाद ऐसन काम करे जिन। उन्हें चुप कराए दे, कह दे। चुप करावत है, अपने पतोहन के पहले हम चलते ले, उन्हें के रोकब नहीं, उन्होंने भाईन के बोलवाए हैं, चल जाएंगे। आ तू कतौ जाया जिन, चला घरे, आ जवन की देखा दू रोटी बनाए होंगे, खा नहा, आराम से, आराम से। बतावा रे राम, ना, तू उल्टा ही सरवा हमारी फंसा देता। अरे बाप रे। हाय, हाय, हाय।